एह पार बलिया, ओह पार छपरा, बिचवा म गंगा माई। तू जवान, आओ, का हाल है भाई? ठीक है। कहाँ जाता है? जात रहे यार, ई पारा मोड़े यार। कहत है, तोसी कौनो बात है का? कैसी? तोसी और उनसी दीपक से। नहीं, ऐसा कौनो बात नहीं भाई यार। कौनो बात यह है का? नाही, जाए दे, अब का बताई यार। काहे, काहे जाए दे बे यार? अरे, कौनो बात हो, बात देखा, बता। बताओ तो भाई, हमारा नाम जिन बताया। नहीं, बिल्कुल ना बताओ। पता ना के था भाई, तबहीं तोका गरियावत रहेन यार। अरे, ऐसे कैसे गरिया दे यार? हाँ यार, जाने। कौनो बात ही ना भाई, बात है। अरे, तबहीं जानता, देखा, हमार नाम ना ले। सही बता देते, अगर बताओ, ऐसे कुछ भाव हो तो समझ ले, बहुत बड़ा बवाल हो जाए। अरे यार, भाई यार, तू यार, अमित। फौजदारी हो जाए, अगर समझ ले, अगर यार भाई, यार हम बहुत बड़ी गलती करे यार, तोका बताई यार, कहा तो है यार भाई, हमार नाम। कहा नाम ना बताऊ। हाँ, तो बस यार, बस, हाँ, ठीक है भाई। हिम्मत कैसे हो गई, ऐसे कैसे यार तो? अरे यार। समझ ले यार, कहाँ रख दो? अब भाई, तू आए, हमका कुछ मैटर भा होए यार, हमका का पता। जा, जा रे, बहुत चारों जने गाड़ में गाड़ जोड़े जात रहा है, एक गाड़ी चपक चपक के। अब लड़बे, अब तोका से एक बताई थे। का हो गुड्डू, का करता है? कुछो ना, यहीं बैठा रहे। बैठा है? और कहा थे तोसी उनसे कुछ बात भय का? कैसी कौन? अरे तोसी ओ अमित से दीपक से कुछ बात भय रही? नाही, कौनो बात ना भय रही। ना बात, कौनो ना बात भय रही। कौनो बात? का बा, कौनो बात है का? नहीं यार, बात का हो है, कुछ ना, वहीं खड़ा रहन, कहा नाम वो मतलब आवत रहन ना। कैसे नाम? अरे मतलब अब तोका थोड़ा बहुत वो जा, जा, बताया जी, कैसे बता देते। अरे बतौबे तो का कहत रहन? अरे का कहत रहन, कहत रहन, गरियावत रहन अब का। गरियावत रहन? हाँ, हम कहे के जान कोनो मैटर भा हो तो है, उनका कोनो बात भा हो। नहीं, कोनो बात ना भा रही। कोनो बात ना भा है। चला भाई, मिली तो उनका बताई हम। हैं? देखा भाई, नमो जिन ले भाई, दोस्त समझ के बता दी। चला ठीक है ना, बताओ। समझा था? हाँ। सही है कि ना भाई? मिले तो बतावा जाए उनका। ना फिर अगली बार से कौनो बात बताऊबो ना करब। नाम हमार जिन ले भाई। नाम ना आए हो। हाँ। ना तो कहा आपस में उकरत उकरत नाम ले ले। नहीं यार, तोहे नाम ना आए। चला जा फिर। हाँ, चला। अरे जात रहे ऐसे तई यार। जाई देखी मिल ली ना। ठीक है। काहे गरियावत रहे? अरे यार, गरियावत नहीं, ऐसे यार मानी ना सकित, मगर जरूर पूछब एक बार, ऐसे हो ही ना सकत। हाँ, बतावत है कुछ ना कुछ बात। अरे यार, मित्र रहन यार। चला पूछा जाए भाई। पूछब जरूर यार। तो ऐसे कैसे कहें? सही है, चला पूछ के आई। चला। का हो? रुका, रुका, रुका। का भैया? कहाँ जाता है भाई? पारा मोड़। का करे? अरे बहुत कुछ काम है, कुछ काम है, जात। इनका एक कहाँ लिया जाता चेलवा का? मिल गया ना, कहन बैठाए चला हमहू का। चल यार, चली। कहा था तोसी उनसे कुछ बात भय का? कैसी? अरे अमित से, गुड्डू हरेश को, कुछ बात भय का? नहीं, बात तो कौनो ना भय यार। काहे? अरे अमित रहन, गुड्डू रहन, शिवराम रहन। हाँ। तीनों जने रहन, वहीं खड़ा होई के मतलब तोहार नमो उमो ये लेत रहन और कुछ सीरियस बात हमका लागत रही यार। का कहत रहे? अरे उल्टा सीधा बोलत रहन मतलब। अरे उल्टा सीधा का गरियावत रहन? अब गरियौते रहन समझ लिया यार, बाकी तोका अपन दोस्त समझ के बता दीन, कहा जी कैसे। माँ नमवा जिन ले। अरे गरियई यार, ये सब साथी है हम सब यार। अरे साथी है यार, अब हमहू तू साथी नहीं, हम काहे ना गरियाई? कौनो बात भय होए यार तोसी अब। बात तो कौनो ना आया है। अरे भय होए, अब चला, आओ चली यार, एका कहाँ लिया जाता? चल ठीक है। कहो। नमो हमार पूछ ले उनसे। अरे पूछ लिया तू, लेकिन हमका हमार नमो ना बताया। आओ चलियो। इनका लिया जाता है? अब का करबे, इनका लइ जाई। हम जाई? हाँ जा, तू अपन काम कर। उनसे बतलाते। बतला ले, लेकिन जानता है? हाँ। नमो जिन ले हमार। ठीक है, नाम हमार ना हो चाहिए दोस्त, आपन समझ के बताए। का रे? जाने? पहले तो रुका यार ही। का बा? का बात है रे? सही सही भवा ऐसा? पागल है का? सही सही ना भवा। हाँ। बहुत चारों जने गुड़ चूटा भा रहेन ना। हाँ। हाँ, हाँ। बहुत एक गाड़ी तीन तीन जने बैठ के चार चार जने फर्र फर्र उड़ाए बैठे। लिया ना। हाँ, खोपड़ी पर से सारे धुआं धुआं उड़ाए। हाँ। कौनो बा? होए अब। चुप रहा, बताया जी कैसे चला। अरे महाराज जी, आवा चली। झगड़वा तो होबे करे। अरे हो जाता है। कहूँ केहू ना देखात है यार खेतवो में। देखी फोनवा करी, उठावत हन कि ना केहू। केहू फोन ना उठावत है, सबसे बड़ी दिक्कत ई बा। शिवराम के लगाई, शिवराम का काल ना कहे रहे। हेलो। हाँ भैया। शिवराम? हाँ। कहाँ अहा हो? का ही भट्ठवा भाई, का बा? अरे काल कुछ बात होइ रही यार, उहे बड़े मिलवइया ही यार सबसे, तुसी सबसे। काल फोन। नहीं, भट्ठवा भाई एकदम कोनवा ही अगवे। अच्छा, तो अमित और गुड्डू, अमित गुड्डू देखान रहेन, कतौ मिला रहेन? नहीं, देखान तो ना रहे, आवा फिर फोन करी। हाँ, फोन लगावा यार, बुलावा तो जरूरत है, तुहूँ से जरूरत ही है और नहो दोनों जने से। ठीक है, हम बुला लेते हैं गुड्डू। हाँ, तू फोन के बुलावा, आवत ही हम। ठीक, ठीक। चली भट्ठा पे यहाँ। का हो शिवराम? ठीक है भैया। आज ना का हो सब अभी? बस ये अबे करते ही रहे, आवत है, दोनों जने करे रहे। अच्छा, गड़िया हेमू खड़ी कर दी। का बतिया है? अरे बतिया यार, का हुआ है भाई साहब, इतनी बड़ी यारी दोस्ती में यार बात बहुत गड़बड़ होती है। जौन जौन बात पता चलती है एकदम यार मूड खराब हो जाता है भाई साहब। हाँ, हाँ। वहाँ सबके यार, सबको कैसे दोस्त ही यार, हम सब बतावा। यार का भा? अब आज यहाँ सब इकट्ठा हो जाए यार, गाली गुप्ता वाली बात यही है यार, कौनो बात हो सामने से पूछ ले, दूसर केहू कैसे जाने सुने, हाँ, सब गलत बात होत है यार। ये आ तो गए यार अमित। कस हो अमित? का हुआ यार, होता है गाली गुप्ता देता है यार। गरियावत तू है कि हम? तू गरियावत है यार, ये गरियावत है, गुड्डू गरियावत है यार। नहीं यार, बिल्कुल ना है, हम बिल्कुल गरियउबे न भए केहू का। हमका पता चली यार। यार अबे एक दिन गायब भा। हाँ। पाए? काल हमका पता चली। तुम्हें पता चली हमहू का। अच्छा। हाँ। काल है हमहू पता चली। और ओकरे बाद काल मान ला काम रहन, बिजी होए, आज पता चली। फिलहाल हमहू रहे यार, बहुत ज्यादा शायद बिजी चल गुड्डू यार ना आए, पता चलती है यार, सबको गरियावत है यार। ई सब यार कौन बात या जौन बात हो बतावा। हाँ, आज जा जा गुड्डुओ का। हाँ, पता चली यार, गरियावत है हमका, ऐसा हो तो नहीं सकत यार। तू कहत हा। लेकिन हम गरियावत ही, हम कहत ही, तू गरियावत हा। गुड्डू आवे तो यार। शाम कहीं मूड खराब रहन भाई साहब, बिजी ना हो। बहुत डिस्टर्ब रहे वो। उधर आई क्या हो तो फोन लगाए रहे, उठौबे ना भैया तू। अरे कोयल बालत रहे यार। हाँ, गुड्डुओ को लगाए रहे। हाँ? आवत ना, गाड़ी चलाओ। ये आइए इनकी। आई। कौन दोस्ती है यार हमार तोहार, सबको बतावा यार। गरियावत रहे, पहले बताओ, का कर गरियावत रहा? तू गरियावत रहा यार। गरियावत रहा। नहीं यार, एनहु गरिया, तू गरिया। हमका पता चली तीनों जने हमका गरियावत रहा। हमका पता चली कि दीपक हमका गरियावत दीपक गरियावत, हाँ। यार हम काहे गरियाउब यार, कौन का हमार नुकसान के यार? कौन नुकसान हमार के यार? यार सबको साथे उठत बैठत है यार, घूमत है। बतिया फैलत यार गरियावे वाली। बतिया यार कहाँ से बताई, कहाँ से फैलत है यार? अब गरियावत हो गया तब साथे उठा पड़े यार, कबो केहू के नहीं गारी दी, मजाको में आप कैसे उठ गए कि ये गरियाए हैं, वो गरियाए, वो गरियाए। अरे यार गरियावत जाता है यार, तब बात होत गया है। ये गरियाए? हमार मूड खराब हो गया, बता दे तो का। मूड तो हमरो खराब है। सबके खराब हो। बहुत ज्यादा मूड खराब है। कब तीन आज सोचे तो जाई बतावा, तू जी सबसे बताइस के कि हम गरियावत रहे। तो अब यही सब बताइस कि हम गरियावत रहे? हमका बताइस है। के बताई? विजय बतावत रहन, बेरन निरावत रहन, उधान निरावत भोसड़ी वाले के रुका बोलावत है। उहे तो हमहू बताइस ही। कि दीपक तोका गरियावत है, हमका ऐसा होए ना अरे यार, उहे तो हमहू उहे बतावत रहन। यार देखा है, नहु कहा तहाँ उहे हमहू बताइस। हाँ। तोका के बताई शिवराम? हमका थोड़े दूजे, हमहू एनहू दूजे बैठे रहे बाबा के थानवा पे। हाँ। वहीं होत रही। अच्छा, सथुआ रहे दूजे। हाँ, दूजे सथुआ रहे, उहे बताई। ओका बोलावा। बोलावा। उहे सब केहे बा। हाँ? हाँ, उहे केहे ना उहे यार। केहे बा यार, एके आदत बहुत पहले वैसे रही, सुने रही। चुगलखोरी इकट्ठा क्या करत, विचार करत आई। दोस्ती में दरार डालत बा। आज इनका विचार, आज इनका यार से बंद हो। यह परसेंट टापी। हाँ। दोस्त वो इहो बा यार, इहो जमत हमसी सबसे। मगर पिचाली या। एका कुछ अंदर शरीर से बा। बतावा, ऐसे नहीं यार। ठीक कराई दे यार। मार हो गया यार। हो गया भाई, करे। अरे यार, वह कम ई तो भाई होता है। पूछा ना गा होत तब मार हो ही जाता है। यार दोस्त ना होई तो काम रहे भाई साहब, मार हो ही जाता है। यार दोस्त ना होई तो होई गयो होत कि बिकट होई गयो होत। अब आवे तक इतनी लाठी टूट गाड़ी ओड़ी। फोनवा लगा है। अच्छा। देखा। बताया जिन, तू बोला जिन हो। हेलो। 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 हाँ भैया, जय राम। जय राम। कहाँ है भैया? अरे, यहीं घरे तो रहे का भा? अरे, आवा, यहीं घर तो काम है यार। अरे यार, काम करता है यार, कौन काम है, कौन जरूरी काम है? बस छोड़ दे यार, 5 मिनट काम। तो रुका यार, फिर 5-10 मिनट में आवत है। नहीं यार, ज्यादा देर ना लगाओ, हम लोग कहीं जल्दी में ही, चला आवा, बहुत जरूरी बात। अरे आवत है 5 मिनट में, रख। आवा। आवत है। आवत है? आवत है। सारे ठीक है। जरूरी किया। बैठा, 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 इंतजार कीजिए। बहुत गलत काम किहे भाई। अरे यार, बतावा, वो झूठो नहीं लड़ा जात। हाँ यार। बतावा, इतनी बात होई है, वो चक्कर में है सब। जवन सथवा घूमा जाती ना। 5 minutes later. ये ना, अरे जलन हो जात है ना। का बाबू? का हो विजय? जय राम। आवा। जय राम। जय राम। अब बतावा। हियाँ बीचे में बैठा हुआ। बीचे में का पंडित है यार? हाँ, बैठा ही। का बा, बैठा। बतावा तो। बैठा, बताई। अरे बतावा यार भाई, का बा? बैठा तो ही। आराम से बैठा। फलती लगा, प्यार का फलती मार ला, फलती। फलती मारा, प्यार तो किया भैया, जात का दुकान मारा जात है। एक ऐती बैठा हो जगह बा। पगलान हा का तू यार? हैं? पगलान हा का? कल ये कौन सी का कहत रहे? दीपक हमका गरियावत है। कब है रिपोर्टरा? हैं? इनसे का कहे रहे? रिपोर्टरा कहाँ जाना है साहब? तू कल ये बताओ किसे कहत रहे? एक एक जने से बतला लीजिए। हैं? के? दीपक हमका गरियाए हैं। अरे यार भाई साहब, हमें तो आज दिमाग खराब हो गया है यार। अगर ऐसा काम कर ऐसा काम का? वहीं तोका इतना मार मार हमसे बात करा। का होश ठिकाने हो जाए। यार, तोका से एक बात का है, का बतावा? हमका ये तीनों जने गरियाए हैं। सब गरिया। यार, तोका से एक मतलब, अरे काल मिला रहा, काल मिला रहा। मिला रहे। पारा मोड़ जात रहे। हाँ, हाँ, मिला रहे। इनका बैठाऊ रहे। हाँ, इनका बैठाए रहा। उतार लिया। हाँ, नितिन का उतार लिया। नितिन के उतारे हा। हाँ। हुआँ पारा मोड़ के पहले हाँ? समझत है, समझत है, बोला। तो कुछ बात हमार तो है भई रही। अरे भई रही, लेकिन तोहरे समझ में ना आवत। का समझ में ना आवत? अरे तो जौन हमरे तोहरे बीच में भई रही, भई रही, हाँ। तोहरे समझ में ना आवत। हमरे समझ में मतलब तोका दोस्त समझ के कुछ बताए दे, मतलब का करता? तो झूठ बताए है यार, सही बतावा। रुक जा, रुक जा। झूठ बताए। मत, मत, 50 के बाद। एक बात, साथ दे भाई। मार, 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 अरे सुन लिया तो। छोड़ दिया, बात करा, अरे बात करा, बात करा, ये दोस्त है यार, बात करा, बिल्कुल, बस करा, हाँ, बस करा, बस करा, बस करा, सुना, अरे सुना। सुन बे, बे। पहले, पहले, काहे, पहले, काहे मारे? पहले बात सुना। का पहले सुन बे? अरे झगड़ा का ला, हाँ, रुक जा। झगड़ा हो गया? पहले बात ना सुनबा। का बात सुनी? तुम तो बतावत रहे, हाँ? गुजरी के बता। तोका तीनों जने बताया ना। मतलब हम एक गलती करेगा? गलती ना गलती ना करा। पिचान के हो तू। अरे तबे पिचान ले यार। कमीना वाला काम किया यार, दोस्त है। ये सार हमसे कही से। ई कैसे? ये कहीं झगड़ा लगवा दिया। ई कैसे? ई कैसे? विचार करता है। तू करा। मारा जी। पहले बात ये सुन दे। हाँ। दोस्त है ने? अरे दोस्त है, तू दोस्त है, हाँ? ऐसे काम करे के चाही तुमका? ऐसे काम करे के चाही तुमका? ऐसे काम करे के चाही? लड़ाई करवावत है, दुश्मनी करा देबे। हाँ? अरे सुन के यार, मार, मार, महाराज जी बहुत मार दे यार, महाराज जी बहुत मार दे यार। सुन के बहुत मार दे, हाँ, बहुत। हाँ, दुश्मनी हो गया। सुनो बे, सुन पहले, पहले सुनावत हा बेटू, सुनावत हा बेटू। सुनावत हा। गलती मांगे। गलती क्या? तू गलत क्या है? गलती। पहले कपड़ा छोड़ा। गलत, गलत, गलती हुई भैया। कपड़ा छोड़ा पहले, कहता है ना। गलती मन में क्या है? गलत क्या है कि नहीं है? रंगबाजी दिखाउब ना तो मैं समझ में आ गया है। ए, ठंडा हुआ भैया। ठंडा ही। गलत, गलत क्या है कि ना है? अरे गलत, पहले ढंग से ओको बात करे ना। ढंग से का बात करी, मार हो गया है, यहाँ कत्ल हो गया। तेरा कत्ल हो गया है। और का? ये हमका गरियाए रहन। ये गरियाए रहन। अरे मजाक कइ दिन तो मतलब ही बा। बस मजाक। ओहो, ऐसे मजाक होत है? हाँ? ऐसे मजाक होत है? हमारे साथ तो मजाक कैसे होत है? अरे, हमारे सब मजाक की, मजाक की, महाराज जी, महाराज जी, हो गया गलती। मजाक की। अरे गलती हो गई भाई, बस। गलती माना। माने तो गलती हो गई, बस गलती हो गई। गलती हो गई। उठा भैया, जल्दी। दोस्त है ना, बहुत सजा मिला। दोस्त है, इधर दुनिया भर के लती लामड़ा ना करे। दोस्त है, सब हाँ, बैठा हुआ, गलती मतलब के। दोस्त है कि लोग बैठो। अरे यार, मार हो जात, मार हो जात। रुका, रुका, बात सुना। जा, पहले बात सुना। हमार बात सुना, हमार बात सुना। सुनावा, तू सुनावा। ए नहीं का, तू सब जने इकट्ठे, सब जने घूमत रहा गाड़ी से, हमका दू जने ना लिया जात रहा। तो ये हमरे गुस्सा लागत रहा नहीं, तो हमके लड़वा देवा जाए इनका, ये बोले ही बरे। देखिए। झगड़ा करवा दी। कह सकत रहा, हाँ। देखिए। भैया, कोई गलती हुई तो आप ही सारी कुल्हरी जरिया। हाँ। चलो, गलिया बैठा। लेकिन गलतियाँ यहू के हैं। गलतियाँ ना सुनबे, उधर गलतियाँ तू के हा। एकरे बात के चक्कर में आई है, तुसी छोट आई। बात तो सही है। तुसी छोट आई ना है? छोटा। तो एकरे बात में तू आई है। ऐसी बहुत मजा आई। अच्छा, एकरे मया के चक्कर में हमरे चार जने में दुश्मनी। दुश्मनी का यार, तो बात आती दे इसे जा। कैदा गोड़े ओड़े गिरे नहीं, मारा में का गलती होई है ना? हाँ, गलती होई है। अब ऐसी गलती दोबारा होग ना चाहिए। ना करब, आज के बाद ना। कतौ और बहरे के होता तो बहुत मारा जाते हैं। ऐसे ना करब। ठीक है, सबसे गलती माना, सबसे गलती माना, ढेर मनई जुट गया है। सबसे भैया गलती है हमार, क्षमा है, माफ करा, ऐसे कबो आप सब ना करिए। भैया हम सही करे, आप ना करिए, बहुत मारेन सारेन, पहले आघात भी किए। हाँ। आप सब ना इस तरह बउआ में फंसी हैं, आप सब इस तरह ना करिए। हाँ, दूसरे के देख के कबो जला ना। जय हिंद, जय श्री राम। जय श्री राम।